ये चोर, ये चोर, ये चोर, चोर। रुक, रुक, रुक। ओई घरवा कौनो देखात ना है रे। नहीं उस्ताद, कौनो ना देखात। कौनो ना देखात है। आज सारे बकरिये चुराइ लेवा जाए, ना? हाँ उस्ताद। बकरी चुराइ के ले चला जाए, कम से कम कितने के बेचाई जाए रे? 1-2 5-6 हजार के बेचाई जाए। 1-2 हजार बतावत है, 5-6 हजार बतावत है। उतने तो ओकर बेचा जाए उस्ताद। हाँ, तब आज बकरिये चुरावे के। हाँ उस्ताद। ठीक है? 20 चुरा लेवा जाए, इतने में काम हो जाए, हाँ? ठीक ना? हाँ। चल आओ जल्दी पीछे पीछे हमरे। चल हाँ, पीछे पीछे। चला पीछे पीछे कोई ना। करे, ओई घरवा आदमी बोलत है रे। हाँ उस्ताद। हाँ? हाँ, बोलत हैं तो। तब कैसे चोरी हुई? उस्ताद, लागत है बिलार उलार ही बसना खड़बड़ावत है। चल, एक काम कर, पीछे से चल और तुरंत बोकड़ी छोर और ले भाग। वो सब ओहर बोलत है और हमने पिछवारे से छोर के ले भाग लेवा जाए ना। हाँ, उस्ताद। चल। देखा, कुल मिला एकदम होशियारी से रहा। बड़की बोकड़ी हम चुराई और तुमहन छोटकी, ने? हाँ, हाँ, और तुरंत जंगले ओरी लेके भागा और सोचिहैं सियार लेगे, ठीक ना? हाँ, और एकदम तुरंत एकदम जान ल कि आज एको पैसा ना हो जेब में और दारू पिए के बहुत मन कहा, तुरंत एकदम चुराए के ले चले के बेच के तुरंत ठीका पे, ठीक ना? हाँ, उस्ताद। बंदूक, हाँ। एकदम बंदूक तुरंत आपन आपन ले ले जा, तुरंत एकदम खोस ले, ताकि एकदम और छूटे ही ना पावे बंदूक। हाँ, उस्ताद। समझे रहे? नहीं तनख्वाह में से तुरंते 20-20 हजार रुपये काटब। एकदम ना छूटे उस्ताद। हाँ, तुरंत चलो। अरे साला छूटत ना हो रही है। जल्दी। आज काम होई। करे, तुमन कैसे हमारे पीछे पीछे आवत है? हाँ? तो तुम्हें हाथ मार मार के तो बुलात रहे ना। बुलावत रहे, बुलावत रहे। हम एक बोकड़ी चुराए के लेके आए और तू सब खाली देखत है, हाँ? अरे, तुमने काहे ना चुराए रे? हाँ? काहे ना चुराए रे? काहे ना चुराए रे, हाँ? मार दूंगा बंदूक, काहे मन कहा तो, हाँ? बंदूक मन कहा तो मार दे। हम एक बोकड़ी चुराए के लेके आए और ये सब पीछे पीछे भाग के आवत है। चला, आज तो हम सबके को पैसा नहीं मिले। चला, अब चलते बेच के एक, चलो बेच के आई फट से। दरुआ? पहिले बेची ना दरुआ पीबे, तोहार देखत है दिन के दिन, जितना ही नाम के है, उतना ही देखत है, तोहार बढ़ा जाता आदत दारू पिए के, हाँ? दारू पीबे, हाँ? दारू पिए के आदत बढ़ा जाता। पहिले बोकड़ी बेचान ना, कैसे दरुआ पीबे पहिले, पहिले दारू पीबे। चल उठ, जल्दी से, नहीं तो वहाँ कौनो आई है, पकड़ के ना बंदूकिया तोहरे गंगी में भिड़ा दी। चल तू। A few moments later. एक काम करा, ले तोन्हनो पार्टी मनाओ, तोन्हनो का कहबा, कैसन उस्ताद मिला है, ले दुनो मिला बांट के पी ले, फटाफट पिया। उस्ताद, ई ठर्रहिया। ठर्रहिया? ठर्रहिया लागत तोहे सबके, हाँ? ठर्रहिया लागत है? जितना उस्ताद कहा है, उतना ही सुना करा। आगे बोले के कोशिश करबा ना, तुरंत ही बंदूकिया देखत है, छवो के छवो गोलियां खोपड़िया में उतार देबे। पिया और तुरंत चला आगे से। ऐसन उस्ताद तोहे सबके दोबारा मिली है ना, फट से पी के और तुरंत खाली करा और चल दे तुरंत एकदम। ये आई है, यही नटवा बहुत एक देखी थे करे, खड़ा हो पहले, खड़ा हो का सूझ जात है तई के, तोर कुर्तवा सुरतवा फाड़ के मारब वहाँ। करे, तई के ढेर दारू पिए के मन कहत है, जब देखा तब दारू चाहे दारू। इतने में तुरंत काम चलावा और तुरंत निकलत जाए एकदम। और जितना पैसा दे दे, उतना ही रख लेवा करा, ढेर उस्तादी ना है। नहीं, जौन बंदूक दे है ना, तुरंत ही दोनों जने गाड़ी में मारब और तुरंत उलट जात जाबा। तुरंत एकदम चला, तुरंत खड़ियो, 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 देखत का है, मार दम नहीं तो वहाँ। तुरंत फटाफट। मजा आई कि नहीं? हाँ, उस्ताद। मजा आई ना? हाँ, उस्ताद, हाँ। मजा आए। उस्ताद के बात हमेशा माना करा। खलिया दे ना बाटल? हाँ, उस्ताद, खा ली। बाटल तुरंत एकदम फेंक और तुरंत चला। कुल मिला। और एक बात सुन ले, ऐसन उस्ताद मिलिहैं ना, और धोखाधड़ी के बारे में एक्को जने सोचा जिन, नहीं तो ना जानत है, छह के छवो गोली कहाँ जाए, मालूम है ना? मालूम है ना? हाँ, मालूम रहे के चाहे। चला, या तेरी।